अरे ए दुलहिन। का अम्मा? दुपहरिया होए चला, अबहिन तोहार खनवा बना नाही। जल्दी जल्दी बनाओ, हमार बिट्टी अवइया बा। काव कहिउ अम्मा, तोहार बिट्टी अवइया हईन? कान खोल के सुन लेव अम्मा, अबकी अगर तोहार बिट्टी आइन तो ठीक नाय होई। दुलहिन, हमरे बिट्टी के नमवा सुनते काहे तू एतना तिलमिलाए जात हिउ? तोहार जौन बिट्टी हईन न अम्मा, एक नंबर के चोट्टिन हईन। तोहार कौन अइसन चीज चोराए बा हमार बिटिया, जौन ओका चोट्टिन कहत हयू? पिछले बार जब तोहार बिटिया आए रहिन है, उन्हें जौन सड़िया दिए रहे, नाय पसंद आए रहा, तो का किन, गइन हमार अलमरिया खोल के हमन से साड़ी निकाल लिहिन। सड़िया लिहिन कौनो बात ना है, जौन हमार झुमकवा चोराए लिहिन। अरे चुप्पे चाप रहो दुलहिन, हमरे बिटिया के तो चोरी लगायू ना, ई काहेन कहती? झुमकवा उठाए के अपने बहिनिया के दे दिए होबू और चोरी लगात हू हमरे बिटिया के। जाए के खनवा बनाओ, सबके घर में खाना बन गए, हमरे घर में देखो दुपहरिया होए चला, अबहिन तक खनवे नहीं बना। जाए के जल्दी खनवा बनाओ, हमार बिटिया अब्बे पहुँचते होई। ई बुढ़ंचो के देखो, इन्हें अपने बिटिया के बहुत चिंता लाग रहत है और हमार तनको चिंते नहीं करतीन। अरे तै खनवा बनावत है कि नहीं? अरे ए बूढ़ा, अबकी राखी बान्हे अपने भैवा के जइबू कि नाही? राखी ना, अबकी कुल बान्हे जाइब। पैसा कौड़ी हइये ना, का राखी बान्हे जाइब? राखी तो अबहिन एक महीना बाकी बा। अगर राखी बान्हे जइबू तो हमसे बताए दिउ, हम तुहें पैसवा दे देब। नाही, पैसवा तुहें नाय देवे के बा। अबकी हम रखिया बान्हे जइबे नाय करिब। एतना खर्चा बर्चा कइके एतनी दूर से जाइत है, उहाँ राखी बान्हित है, कुछ पइबे नाय करित, तो का करे जाइब राखी बान्हे? देखो बूढ़ा, कुछ पावे के लिए बहिन अपने भाई के राखी नाय बन्हतिन। ई तो भाई बहिन के प्रेम है, जौन सदियों से चला आए बा। लेकिन तू है एक नंबर के ललचहिन, जब तोहार भैवा तुहें कुछ देई तबे रखिया बन्हबू, नाही तो नाय बन्हबू। अगर जाए के होई तो हमसे बताए दिउ, पैसवा जुगाड़ कइके हम तुहें दे देब। नाही, अबकी हम रखिया बान्हे जइबे नाय करिउ। जैसन तोहार मना कहे वैसे करो, जौन हमें कहे के रहा तौन हम कह दिए, जाए के खनवा निकाल लाओ। खनवा लइके हम नाय आइब। अरे खनवा निकार के लाए देतिउ। नाही, खनवा निकारे हम जइबे नाय करिब। अरे कहत है बुढ़िया, जाए के खनवा निकार दे। कहत है ना खनवा ना निकारिब, हमरे अँखिया के समनवा से हटी जाए दहिजरू के नाती। अच्छा ठीक बा, ठीक बा, काहे इतना गुस्सात है रे बुढ़िया? हमरे पतोहिया से जाए के कह दे, उहे खनवा लाके दे जाए हमें। बड़ी निक तोहार पतोहिए बाटिन, पता नहीं कहाँ से हेर के लेके आए हो, अपने आप के बहुत सुंदर मनथिन। खाना लेके आई हैं बुढ़ऊ के लिए। अरे दुलहिनिया, कहाँ है रे? का हुआ बूढ़ा, का बिना मतलब के इतना चोकरत है? चोकरत ना है, कहत है खाना लाके अपने बाबू के दे दे। खाना ना, इन्हें पानी लाके दे दे। इतना बढ़िया सज धज के तैयार है अपने नैहरे जाए खातिर, हमसे खाना मांगत है। का करे जात है तू नैहरे? जनती नाई बूढ़ा की राखी आवत बा। लेकिन राखी तो अबहिन एक महीना देरी बा, तो अबहिन से का करे जात है? देरी बा तो का भा? सबके बहिन बिटिया अपने अपने नैहरे पहुँच गइन, हम अबहिन गइबे नाई किए। और वैसहू हम खनवा बनाए ना है, जाके अपने हाथे बनाए खाए ले जाओ। अरे तै अबहिन खनवा नाय बनाए, दुपहरिया होए चला और खनवा नाय बनाए है। तो का करी अम्मा, आज सोए के उठे में हमें देरी होइ गए, यही से जल्दी जल्दी तैयार होइ गए, खनवा नाय बनाए। पहिले हम अपने नैहरवा जाइब कि तोहरे लोग के लिए बैठ के खाना बनाइब? सबेरवा से चार बार हमार भैया भौजी फोन कर चुकिन, बिट्टी कब आवत है उ, कब आवत है उ। पहिले जाए खनवा बनाओ, तब ओकरे बाद कहीं जाए के होई तो जायू। ई देखो, एक महीना अगवे से जाए के तैयारी कइ लीन, हमरे लोग के कुछ पता ही नहीं रहा। जाए चुपचाप खनवा बनाए दिहु, तबे यहाँ से हिलिउ। देखो अम्मा, हम खनवा नाय बनाइब, वैसे ही हमरा जाए में होइ गए देरी। उहाँ हमार भौजाई आरती लेके खड़ी होई, कब हमार नंदिया आवत बा, कब हमार नंदिया आवत बा। तू का जानो हमार भौजाई हमें कितना मानत है, जाते भरे हमार आरती उतारत है। देखो दुलहिन, हम तुहें रोकत ना है, पहिले खनवा बनाए दो, ओकरे बाद जायु। काहे कि तू हमें बतइबे नहीं कि हम नैहरे जात हई। अब जान गई कि तू अपने नैहरवा जात है, सझवा खनवा हम बनाए लेब। सझवा के नाई, तू अबहिने से खनवा बनावे चालू कइ देव, काहे कि अब हम एक महीना बादे आइब। सबके बहिन बिटिया कहिया न अपने नैहरवा पहुँच गइन, आ इहाँ हम तोहरे लोग के बनावे खियावे के चक्कर में गइबे नहीं किए। अरे दुलहिन, हम तो कहत हई दुई मनई भरे खिचड़िए बनाए देव, ज्यादा टाइम थोड़ो न लागी। ओकरे बाद नैहरवा चली जाओ ना, के रोकते बा तुहैं? बाबू, खिचड़ियो बनावे में टाइम लागत है, काहे कि गैस तो बाय नहीं कोई बनाए ले, चूल्हा फूक फूक खिचड़िया हमें बनावे के पड़ी। कैसे तू कहत है बुढ़ऊ, ये खिचड़ियो नहीं बनइहैं, इनके भैया कटहर रखे हैं, उहे जात हैं खाए। का तुहू लोग चलबू कटहरवा खाए? कहाँ के काव खाए जात बा माई? तोर मेहररुआ कटहर खियावे जात बा। कटहर वटहर बाद में दिहे माई, पहिले खनवा निकाल दे, जाए खनवा खाए लेई। तुहैं भगवती धरे दहिजरू के नाती, का हमसे खनवा मांगत है? काहे न जाके अपने मेहरिया से मांगते, बना के रखे होई, दे देई, खाए लिए। का रे माई, काहे ते इतना गुस्सात है? गुस्साइब नाहीं तो और का करीब? तोर मेहररुआ एक महीना अगवे से जात बा राखी बान्हे, खाना पीना बनइबे नाहीं किस। का रे मोटकी, तै अबहिनवे से नैहरे जात है? अरे रखिया के तो अबहिन एक महीना बाकी बा ना। तुहैं पता नाहीं बा कि त्योहार आवत बा? सबका बहिन बिटिया कहिए न अपने नैहरे पहुँच गइन, अबहिन तक हम यहाँ पड़िए है। खानवा वनवा बनाए है कि नैहरवे जाके तैयार होइ गए? हम खानवा वनवा नाय बनाए है, काहे कि आज हमें सोए के उठे में देरी होइ गए और नैहरो हमें जाए के रहा है, तो कब हम खानवा बनाइब, कब नैहरवा जाइब? का रे, दुपहरिया होए चला, अबहिन ते खनवे नाय बनाए है? हलुआ पूरी बनाए के तो रखे बा, काहे ना जाए खाए लेते? का रे, सही सही बताए, खनवा काहे नाय बनाए? सहिए तो कहत है, उठे में हमें देरी होइ गए और नैहरो हमें जाए के रहा, यही से खनवा नाय बनाए। का रे, जब तै जानत रहे तोका नैहरे जाए के बा, तो तनी सबेरवे उठ गए होते, खनवा पिनवा बनाए लिए होते। कहत है ना, सबेरवा हमार अखिया खुलवे ना किया, तो कैसे खनवा बनाई? तो अब से जाए के बनाए दे। अब का बनाइब, अब तो हम पहिर ओढ़ के तैयार होइ गई। हे सुनत है हो, जल्दी से हमें नैहरवा लइके चल के पहुँचाए आओ। उतना हमरा टाइम ना बा तुहे नैहरवा लइ चल के पहुँचाई देई। तुहे भगवती धरे, हमें लइके चलत है कि नाही? अगर नाहीं लिया के चलबो ना तो हमसे ज्यादा केउ खराब होइबो नहीं करी। अच्छा जात है, जात है, काहे इतना गुस्सात है? ए माई, जाई एका नैहरवा पहुँचाए आई, ज्यादा दिन थोड़न रही वहाँ, एक महीना तो रही। एक महीना काहे, 2 महीना रह ले, मेहर बसा तो हइये है। ए बाबू, तनी आपन स्कूटरवा देबो, वो स्कूटरवा बैठा के जाई एका नैहरवा जल्दी से पहुँचाए आई। अब्बे दुइये लात तोहरे गांड पर लगाई ससुर के नाती, उहे साइकिलिया रखा हुआ, जाए कोई छोड़ आओ का, स्कूटर से छोड़े जइहैं। ए बाबू, तनी दे देव ना, दे देव ना स्कूटरवा, एका छोड़ आई। ए माई, तनी बाबू से तही कहो ना स्कूटरवा दे दे। जब इतना कहते बा त काहे ना दे देते हो अपन स्कूटरवा, जा छोड़ आव अपने मेहरिया का। इसहू यहाँ रहिए तो कौनो मतलब ना आवे इनसे, ना खाना पीना बनइए ना कुछ करिए। अच्छा, जब तू इतना कहते है तो दे देते है अपन स्कूटरवा। और एक बतिया ना तनी कनवा खोल के सुन ले बनवरिया, अब अगर ज्यादा तेल जरायो सरऊ तो हमसे बुरा केउ न होई। मेहर बसऊ चला है मेहरी के छोड़े स्कूटर से। तब चली? हाँ चलो। ए दुलहिन, जात तो है, तनी एक ठो हमार बतिया सुनत जाओ। नैहरवा में ना देखी तो तोहार भैया तुहे का उठा के देथिन, साड़ी कै ठू देथिन, गहना केतना देथिन। हाँ, जब अपने भैया के रखिया बांध के आइब ना, तो अखिया चियार के देखियो कि केतना गहना और साड़ी लेके आई थे। ई ले आए गे तोहरे नैहरे। अरे दहिजरू के नाती, तनी कायदे के ब्रेकवा नाहीं मार सकते हो? आए गए हमार बिट्टी। हाँ माई, हम आए गए। घरम सब भले हईन? कहाँ गइन भैया? बिट्टी, घरम तो सब भले हईन। तोहार भैया गइन बनारस, आवत आवत तनी देरी हुई। का रे माई, कहाँ गइन हमार नईकी माई? का रे मोटकी, कै ठू तोहरे माई हईन? तोर बाबू कै ठू बियाहवा किए रहिन? ए देखो, दमाद है, दमादे के नाई रहो। हम माई बिटिया का बात करत है, कान पार के सुने जरूरत नाय बा। अरे बिट्टी, तनी धीरे बोल, अबे सुन लेई ना त बवाल मचाई देई। अरे ऐसे कैसे बवाल मचाई देइहैं? हमरे ससुररिया में जाके पूछो, इतना दिन हमरे बियाहवा के भय, आज तक हमार अवजिया आरी बगल केउ नाहीं सुन पाइस। और ये नईकी माई आके बवाल मचइहैं। अगर हम 2-3 महीना यहाँ रह जाई ना माई, तो ई नईकी माई के सुधार देब हम। फिर आई गई चोट्टिनिया। का रे चोट्टिनिया, तै नईकी माई के का कहत है? और सरहज, तू भले हयू? ए नंदोई, हम तो भले हई, तू आपन बताओ। तू भले हयू तो हमहू भले ही बाटी। अच्छा अच्छा, चलो ठीक है बा। अब बोल चोट्टिनिया, नईकी माई के का कहत रहे? हमरे घरा के बगलिया में एक जनी आ हईन, उहे माई से कहत रहे, तुहैं ना कहत रहे। का रे मोटकी, हमरे घरा के बगलिया में नईकी माई के आहिन? ए सरहज, हमें त लागत बा ई तुही कहत हईन। हम जानत हई, ई मोटका माई हमही के बोलत हईहैं। का रे चोट्टिनिया, तै पिछली बार जब आए रहे, हम तोका साड़ी लेवे के कहे रहे, तै हमार झुमको चोराई लिए रहे। इहे देख ले माई, एतनी दूर से हम आवत हई, के कहे दाना पानी पूछे के, अउते भरे में हमें चोरी के इल्जाम लगाई दीन। बिट्टी, तू ननद भौजाई आपस में समझत जाओ, हम कुछ नाहीं कहिब। अब तू देख लेव अपने सरहज के, जेकर इतना तू बखान करत रहेव, कैसन हमसे टर्राए के बोलत बा। अरे झुमकवा चोराए हबू तब न तुहे कहत हइन, ऐसे झूठ मूठ कर केहू केहू के ऊपर इल्जाम लगाई नहीं। अब बताओ का चोराए है तोहार, जौन सबके सामने झूठ मूठ के इल्जाम हमें लगावत है? अबहिन कहत है का चोराए है? जितना देवा ना जाते अपने मर्जी से उतना चोराए लेती हूँ। हम तो बोलाए ना रहे तुम्हें, कैसे अपने मर्जी से तू आए गए? के बोलाए रहा तुम्हें? रक्षाबंधन आवत बा, हम बहिन है अपने भाई के राखी बांधे आइब नहीं? रक्षाबंधन अबहिन एक महीना देरी बा, तो अबहिन का करे आए है चोटिनिया? फिर कुछ चोरा के लेके जेबे का? माई रे, मना कइ दे ई नईकी माई के, बार बार हमें चोटिनिया चोटिनिया ना कहे। नईकी माई के का कहत है रे चोटिनिया? तोहार इतनी बड़ी हिम्मत, तू मारियो कैसे हमें? ऐसे मारे। माई रे, नईकी माई के मना कइ दे, नाही तो अबकी हम भैया के राखी ओखी नाही बांधब। तोहरे सामने इतना हमें मारत है, कुछ बोलबो नाही किहू। अब यहाँ एको मिनट हम नाही रुकिब, जात है यहाँ से। अरे रखिया बन्हबू नाय अपने भैवा के, जौने के मारे एक महीना पहले में चली आयु। तू दहिजरू के नाती वहीं खड़े खड़े मजा लेत हो। अरे ई बेगिया तो हमार है, का रे तै तो बहुते चोट्टी निकरे। काव कहत है? ई बेगिया तोहार है? मोटकी तो कहत रही कि हमार भौजी हमें विदाई में बेगिया दिए हैं। का रे मोटकी, तै एक ठो बेगियो ना छोड़े, उहो चोराए के यहाँ से ले गए रे? चोराए ना रहे, यही हमें बेगिया दिए रहे विदाई में। आज तुहें देखिन तो कैसन बदल गइन। यहाँ एको पल हम ना रुकिब, चलो यहाँ से, अपने भाईवा के रखियो ना बांधिब। जाओ ना, के तुहें रोकते बा? तू ना हमरे मनसेधू के राखी बन्हू त का जानत है, केउ ना बांधी राखी, हम ही ओन्हे राखी बांध देब। तभी तो कहते हैं अपने मनसेधू के राखी बांध देइहैं, तब का करे तू आवत हियो? माई बाबू से झूठ बोल के आए रहू ना, तोहार माई बोलावत हैं, तोहार भाई भौजाई बोलावत हैं, तो ऐसे लात जूता खा के जाओ। अब चलो यहाँ से। का हो, सुनत हयो? हाँ, सुनत है। अब का होई गे तुहें? हम ही कहत है ना, जौन हमरे नैहरवा में सब कुछ भय, अम्मा बाबू से जाके ना बतायो, नाही तो अम्मा बाबू बहुत मजाक उड़इहैं हमार। नाही, हम कुछ ना कहिब अम्मा बाबू से। मजाल है कि तोहरे नैहर के बारे में कुछ अम्मा बाबू से हम कह देई, लेकिन एक बात है, तोहार भौजाई तोहार आरती बहुत बढ़िया उतारिन है। अब तुहू हमार मजाक उड़ावत हयो? अरे हम तोहार कहाँ मजाक उड़ावत है, हम तो ऐसे कहत है। चलो चलो, घर ही बात होई। अरे बनवारी, रक्षाबंधन अबहीं अइबो ना किया, रखिया बांध के दुलहिन आजे आए गइन। बड़ी जल्दी आए गइन रखिया बांध के। अरे बाबू, अब कैसे तुहें हम बताई, इन्हें लइके जैसे इनके दुआरिया पे गए ना, अगवे से इनके भौजाई आरती थरिया लइके खड़ी रहिन है। माई रे, इन्हें देखते इनके भौजाई आरती तुरंते उतारे लागिन, शर्म से हम तो भागी आए। तै काव कहे बनवरिया, हमरे कुछ तो समझ में अउते नाय बा, ई रखिया बान्हिन कि नाही? अबहिन कैसे रखिया बन्हिए? अबहिन रखिया तो एक महीना देरी बा। हम तो अगवे इनसे कहे रहे हैं कि जब 2-3 दिन रह जाई तब रखिया बान्हे जायु। ए माई, अब हम बतावत है तै सुन, अब कहियो ई रखिया बान्हे अपने नैहरवा जइबे नाय करिहे। काहे बनवारी, का होई गए बेटवा? बाबू, ई कुल नहीं पूछो तो बढ़िया होई। अभी बताओ, खनवा में का बनी? हमार मेहररुआ खनवा बनावे जात बा। अरे मोटकी, खनवा बनइबे तो? खनवा बनाइब नाय तो खाइब का? जात है बनावे।